का बताई भइया, सुबेरे न सुबेरे से अस्पताल खोले बैठन, लेकिन एक्को मरीज देखात नाई है। इससे बढ़िया तो ये रहत कि हम नरेगा करित तो बढ़िया पैसा कमाइत। अब तो फंस गए हम, अब का करी भइया, बहुत परेशान हन। और तू लोग का लिए नाश्ता पानी ठाड़ हो? का हमार सास ससुर आवे वाले हैं, उन्हीं के स्वागत में ठाड़ हो? तुहिन लोगन का लायन कंकाल, तभिन से तो कंगाल होइ गए हन, एक्को मरीज के दर्शन नाहीं होत है। डॉक्टर साहेब, ओ डॉक्टर साहेब। हे भगवान, हम तुमसे मरीज मांगा रहा, तू तो पागल भेज दिहो। यू सार अतरा दिमाग चाटी, अतरा दिमाग चाटी कि यू हमका खुदे पागल कइ डारी अब। बड़की अम्मा, बड़की अम्मा, यही सार डॉक्टरवा होए, जौन कलिया हमका दवाइवा दिहिस रहा। आई हो दादा, कलवा रे, ई गई बहावा तऊ मनइन कई हड्डी टांगे है दादा रे दादा। अब तू दवाई आए लेके चले गए, तोरे डर नाई लाग रे। अरे कौन? अरे कल्लू बेटा तुम? आओ, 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 आओ। नमस्ते डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते कल्लू बेटा, नमस्ते। अम्मा जी राम राम। और बेटा कल्लू, कैसी है तुम्हारी तबीयत अब? ठीक है? पूरी खन कटाऊ नहीं कई, राम राम करत है। ना जानी कौन हमरे कलुआ के दवाई दे दीन है, अबहिन तक तबीयतवा नाई ठिकान। डॉक्टर साहेब, अभी हमरे कलुआ के तबीयतवा ठीक नाई है। अच्छा, तो कैसी तबीयत है कल्लू? अरे ठीक है तो आपके पास काहे आई डॉक्टर साहब? अच्छा, जो मैंने दवा दी थी वो खाली थी? अरे डॉक्टर साहब, दवाई तो बोतल में भरी रही, खाली कहाँ रही? अरे कल्लू, मेरा मतलब था दवाई पी ली थी। अरे डॉक्टर साहब, का बतकही करत हो? दवाई पियर कहाँ? दवाई तो लाल रही। अरे मेरा मतलब है दवा को पी लिया था। अरे डॉक्टर साहब, तुम जाके पहिले आपन इलाज कराओ। पीलिया दवाई का नाही, पीलिया तो हमरे रहा है। अरे मेरे बाप, तू मुझे पागल करके ही छोड़ेगा। अरे डॉक्टर साहब, हमरे नजर में एक उम्दा डॉक्टर है, वही पागल के इलाज करत है। भल भवा आप बताए दिहो, तो हुए जाए के आपन इलाज कराए लो, आप ठिकाए जिहो, सारी पागलपंती आपकी दूर होई जी। अरे मेरे बाप, तू यहाँ से जाने का क्या लेगा? बोल, जल्दी बोल। बस कुछ नहीं डॉक्टर साहब, 500 रुपया दे दो बस, जियरा खुशी हो जी, तो हम चुप्पे चले जीबे। अरे मेरे बाप, 500 नहीं, ले मैं तुझे 700 देता हूँ और तू यहाँ से दफा हो जा। डॉक्टर साहब, एक बात बताओ, अब अगली बार दिखावे हम कब अइबे? अरे कल्लू, अब दिखाने की कोई जरूरत नहीं, तू बिल्कुल ठीक है। अच्छा डॉक्टर साहब, तो जब हम ठीक रहन, तो तू हमका अंदरवा ले जाए के, और पलंग पर लेटाए के, आ हमार कपड़ा उतार के ऊपर के शर्टिया, तके कहो जोर जोर से सांस लेव, काहे कहे रहो? अरे कल्लू, वो तो मैं तुम्हारा चेकअप कर रहा था। अच्छा डॉक्टर साहब, जब हम ठीक रहन, तो तू हमार चेकअप काहे करत रहो? बोलो। अरे यार, अरे यार, गलती हो गई थी मेरे बाप। गलती ना है मेरे डॉक्टर साहब, तुम हमार पैसवा लूटे चाहत रहे हो, हम जान गए। अरे कल्लू मेरे बाप, जरा धीरे बोलो, बाहर मेरे मरीज बैठे हुए हैं, मेरी इज्जत का सवाल है। अच्छा, तो ई बताओ कि तुम हमार इज्जत काहे लूटे चाहत रहे हो, बताओ। अरे यार, मैं भला तुम्हारी इज्जत क्यों लूटूंगा? अच्छा, तो फिर कीका इज्जत लूटे थे तुमका? अरे यार, तू अपना मुंह बंद करने के लिए क्या लेगा? अच्छा, तो एक काम करो डॉक्टर साहब, तुम हमका 1000 रुपया दे दो। ये ले, अभी देता हूँ तुझे मैं 1000 रुपए और दफा हो जा यहाँ से। अच्छा डॉक्टर साहब, तो अगली बार अब कब आवे के हमका? अरे मेरे ससुर, कभी मत आना। अब मैं ये क्लिनिक बंद करके हरिद्वार तीर्थ यात्रा करने जा रहा हूँ, क्योंकि तेरे कारण अब मेरा इस दुनिया से दिल उठ गया है। दिल उठ गवा है, दिल उठ गवा है, तो तुम ये जमीनी पर का करत हो? तुम ना जा पाए रहो। पूरी खन कटाऊ नहीं कई। अरे हरिद्वारे जाए के रहा तो तू ई क्लिनिक खोल के काहे बैठ गया रहा? आई तोरे कंकलवन का को खवाई? अरे बड़की अम्मा, यू सार चाहे हरिद्वार जाए और चाहे दुनिया से चला जाए, 1000 रुपया तो हमका सबका मिली नहीं गवा। हे मेरे भगवान, माफ कर दो हमका। ये दोनों जना हमका नानी ननेउर याद दिवाए दिहिन आज। गदहा नहीं कहे, नानी ननियौ नाई, अरे हम तो छट्टी के दूध याद दिलाए दी तुका, लेकिन का करी, अब हमका देर होत है। भैया बाबू, अगर हमार वीडियो आप लोगन का अच्छी लगी तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर किहो। तब तक के लिए राम राम।